करत हउआ बबुआ? अरे यार, काम करत हई, मेहररुआ पानी ना लावत है। मेहररुआ पानी ना लावत है तोहार? हाँ। तो कोड़त हउआ, का लगइले हउआ यहाँ पे? हमार मेहररुआ कहत है से, हम ना गए, तू अकेल काम करा। तो हम आ गए, हमार मेहररुआ बहुत डांटी था, इतना डांटी से मेरे गंडे फैला दी। तो ई ना, एमे कौन चीज का पौधा रोपल गइल है बबुआ? अरे यार, देखत ना है, रोपा है। कौन चीज का पौधा, का चीज का पेड़ है? अरे मजबूरी से जोतवाए हैं, फिर जोतवाए हैं। वो ठीक है बबुआ, ई नइखी कहत बबुआ। ई का चीज लगल है? टमाटर है, गोभी है, काथी है? हाँ, मने छोटे एक दो मनई से लगवाए हैं। दो मनई से लगवाए हैं, वो सही है। हाँ। लेकिन ई काथी लगाए हो? अरे टमाटर है? काम ना करी का, मेहररुआ कहे है, ना तो कस काम करके आया, ना तो भाई चप्पलवा में मेहररुआ पेले लागी। मेहररुआ पेले लागी? हाँ। तो देखे बबुआ, हमरे कपारे पर मत मार दिया तू कुदारी। तो काम करत ही ना। अरे तो काम करत हो तो हमरे देहिया पर ना ना कुदार चलइबा तू। हाँ, आगे जाता ना, तब तो हम आवाज जाबे। अच्छा, ई बतावा, कमइबा तो ई पैसवा का करबा? ये मेरे सेठ कहाँ है? काम करके आया, फिर से पैसा देबे। अपन मेहररुआ के छागल ओगल खरीदबा का? हाँ। हाँ, चला भाई, काम करके निकली सही घरे, पानी वानी पी के कपड़ा पहनना है ओके। आ कपड़ा तो तू पहनले ना हुआ, नंगा हुआ। हाँ, तो काम करके कपड़ा था। तो संगम, ये वीडियो में तू का कहल चाहत हवा? हेने ताक के कह, हेने, हेने। ये वीडियो में का कहल चाहत हवा? लोग के का दर्शावल चाहत हवा? लाइक करें, सब्सक्राइब करें, बेल आइकन की घंटी जरूर दबाएं। हाँ, ये वीडियो पसंद आई तो। अच्छा, और काम करे के केहू के सिद्धांत है ना, ताका है ना, रुका, काम मत करो, है ना, ताका। मतलब काम कइल आपन बढ़िया चीज है। हाँ, हाँ, मतलब हेने ताक के बोला, हेने। काम कइल आपन बढ़िया चीज है। हाँ। आपन काम अपने करे के चाही ना। हाँ, तो माँ मेहररुआ काम करत का, हम ना करब का? हाँ, तार मेहररुआ तो काम करत ही, यही तो पता है। हमार मेहररुआ